यार, उठो, उठो। अरे भाई, कतो लाग ओग तो ना भाई, लाग ओग तो ना कतो। अरे यार भैया, तोका उठावत है, साइकिल लेके गिरे रहे। अच्छा, साइकिल लेके गिरे रहे? और को? अच्छा, अच्छा, अच्छा। हमका छोड़ा यार, साइकिलिये खोले के बा, हमका ना खोले के बा। साइकिलिये कहाँ बा यार? हमका लागत एकदम अन्हरा ही है का। टायरवा धई चला गा, कहे टायरवा में पंचर बा, पंचरिये बनाई दिहा, पर टायरवा रखे कहाँ बा? कहाँ रख के गा टायरवा? हे रखे हो का? लावा रच के हल्का हो जाए तब जाई। काव दगा, काव दगा, काव दगा, काव दगा? ये हमार टायरवा कैसे दग गा? ये साला, अब उतना दूर हमका जाउक बा, पैदल जाउक परे। अब चलत ही रास्ते में अगर दुकान उकान मिल गई, बनवा लेब, ना तो पैदल जाए के परे। यार, नसीबे हमारे खराब है, लागत बा। कहाँ गए ओकर छुच्छिया? 1 घंटा से हेरत बाटी, मिलता ही नहीं ने। यार मिस्त्री, हमरो साइकिल पंचरी बनाई देते हैं। आ यार, रुका रहते हैं, देखत है 1 घंटे से टायर में छुच्छी हेरत बाटी, अबे तक मिलबे नहीं के, पहुंच गया मुंह बना के, "हमरे पंचरी बना दे, हमरे पंचरी बना दे।" यार मिस्त्री, मेहरिये खड़ा है। अरे भैया, अरे भैया, एक काम कर, तू बैठ गया, हम कुछ देर में बनावत बाटी। ठीक है। अबे यार, देखत है 1 घंटा छुच्छी हेरत बाटी, कहाँ बा छुच्छी है यार? यार, तुम छुच्छिया ना मिलत बा। यार मिस्त्री, जौन बनवत है ना, वो पाथर है, बस छुच्छी कहाँ मिले? पाथर है? हाँ। ओकर मतलब जौन मनई उ आज हमका टायरवा दे गया है, उ हमसे झूठ बोल गया है। यार, तो ये झूठ ऊठ कुछ ना बोले से, उ जौन टायरवा दे गया ना, तोहरे बगलिए रखा बा। बगलिए रखा बा? हाँ। ये हवा भाई का? ए यार, ये हमार पैरवा है, एका छोड़ा तू। का पैर है? हाँ। तो कहाँ बा यार? 1 मिनट तू बैठे शांति से, उनका टायर और बात बने, पहले हमार पंचर ये बनाई दे। अगली पंचर बा कि पछली? हमार पछली पंचर बा। हाँ, पछली नहीं आए, भुला, अगली, अगली, अगली। अगली पंचर बा। हाँ, हाँ। अरे यार, एकदम पगले यहाँ का पैरवा है अब। अच्छा, अच्छा, अच्छा। हमको आज भी एकदम अनहरा ही है क्या? साइकिल ये। यार, उठो, उठो। अरे भाई, कतो लाग ओग तो ना भाई, लाग ओग तो ना कतो। अरे यार भाई, ये तोका उठावत है, साइकिल लेके गिरे रहे। अच्छा, साइकिल लेके गिरे रहे? और को? अच्छा, अच्छा, अच्छा। हमका छोड़ा यार, साइकिलिये खोले के बा, हमका ना खोले के बा। साइकिलिये कहाँ बा यार? हमका लागत एकदम अन्हरा ही गहन का। हुआँ झलिए में जिन दे हरिये खड़ा रहा। हमका पहले तू ही बतावा, आगो दुकान बा साइकिल के? आगे साइकिल दुकान बा? हम कभो देखे नाहीं, कहाँ से बताए दी? हाँ, वैसे तो कहाँ देखाते ही ब्याग बा। एक काम करा, तू अपन दुकान रखावा, हम जाते ही आगे बनवा ले, तोसे न बनवाओ। एकदम पगला मिस्त्री है क्या? एकरे अखी रच्चो देखावे नहीं अगर हमका लागत बा। कान हरका निके आके। एक काम करी, एक में कुछ लेके चला जाए, पता ना कहाँ चला गवा हरिये। आप एक काम दे, आगे जाते बनवा ले।